लेके आवा जल्दी जल्दी। हाली हाली है, जान लिया। वही ऐसे लुकाए फेंक दिया। वही ओरिया? हाँ, वही ओरिया। आवा। बहुत सुस्त काम करत है। हाँ? बैठा ऐसी। का जाने का, भरा जल्दी जल्दी। यहाँ की जल्दी जल्दी काम करी, गाना वाना सुनाई के। नमस्ते। नमस्ते, और ठीक बा? हाँ, ठीक बा। और का करत हऊ? का करत ही, देखत हूँ, इहे घर दुआर गिरा रहा, बरसात आवे वाला बा, आए के बा, तो कहाँ बरसात आए बही? ये हम कहने का कमरा, दू कमरा के कुल गिरवा बनवा दी, नहीं कहूँ रहत ठिकाना ना ठीक बा। जरूरी बा भाई। देखा था कहूँ रहत ठिकाना है ना, बरसात आ जाए। अरे अब पानी बरसे लागे तो समझो सब काम में रुक जाए। कर्जा उधार लेके ये जान लिया। अरे नहीं, बहुत बढ़िया काम बा। ये जान लियो कि बरसात से पहले एक बनाए ले जाबू तो समझ लियो बहुत बड़ा काम हो जाई। हाँ, अब ये तो कहा भी आपकी वही बरसात हुआ था ना, है ना? अरे, ये तो कहा बरसात होत ना है ना, और अगर बरसे शुरू हुआ ना, तो फिर कुछ न कहीं मिले। ए, भरा तू, हम चलो, आगे बतिया लागे तो जो होत बा। अरे, काम का, काम होत बा, का हुआ, रोज रोज आवत जात है। लिया भरा तू, जैसे इनके सबका लाई कुर्सी उर्सी लाई है यार, इधर कुर्सी ना धरा, हमरे सब भरा माटी वाटी। अरे नहीं, रोज कौनो हुआ। जरे दिन लिंटर उंटर पड़े, बुलाओ सबका। ना, ना, जरूर आओ। आ दीदी आई हुआ। हाँ। फोन कह दियो, आई जाओ। हाँ, लिंटर दो चार लड़के और ले आओ। हाँ, ले आया कि ताकि ये जान लिया। अब भैया, अपना ना जुट के करे तो ये जान लिया, उतना पैसा कौड़ी है ये ना कि मजूरी। अरे नाही, हम तोहरे, तू हमरे, ऐसे चलत है दुनिया संसार। तो है ना? ठीक है, ये वो बागेदार तो बेचारा ये जान ले, जौन कहा तौन सुन लिया था। अरे नहीं, बहुत बढ़िया लड़का बा। साथे जुटा रहा। आई थे तो जेरमी हमका तुरंत ही करत है। नमस्ते मस्ते ना किया उनसे? नमस्ते किहिस, किहिस। की नहीं? हाँ, अरे बहुत बढ़िया लड़का बा। बहुत मेहनती है, लिया का उठा। बहुत मेहनती लड़का। बहुत बढ़िया बा बेचारा, ये जान लिया कि जुटा रहत है। हाँ, जा। देखे भैया, संभाल के। कहाँ गए? हाँ? अपना कहाँ गए? गए काम में, बस हम कहन जैसे एका कुल बा हमरे कह लिए, चार पैसा बहरे से लेके आई हैं भैया। ना, ना, बिना लाए कैसे काम चले भाई? तो अब उन्हों एम बाजा रहा है, भी सब बा, हमन सब कर लिया। नहीं, नहीं। चला ठीक तो वो कही थे। गेदहरवे ना है का? ना ही गेदहरवे ना है, सब पढ़त लिखत है भैया, जैसे मान लिया तो। नहीं, नहीं, ठीक बा। भैया, पढ़ब बहुत जरूरी बा। एक रोटी कम खाओ, लेकिन गेदहरन का जरूर पढ़ाओ। कुल से ना घर द्वार बनवाए मिलते बाटे। हम कहन गेदहरन के पढ़ाई ना, नहीं। पैसा कम हो ना, ज्ञान कम हो भी है, जान लिया कि बहुत अरे, छपरम रह लियो, ठीक बा, एक रोटी कम खाई लियो, ठीक बा, लेकिन गेदहरन का पढ़ाओ बहुत जरूरी बा। काहे से ई तो बदियो में बन जाए, लेकिन बच्चन के भविष्य बिगड़ जाए तो फिर दोबारा ना बने। ना बने भैया। ई बात आपके विचार और विवेक बहुत अच्छा बा। बच्चे पढ़ें और आगे बढ़ें, घर दुआर तो बना करे, लेकिन बहुत अच्छा किहू बरसात से पहले गिराए लिहू और बनाए लेबू, तनी ओतन होई जे। नहीं, नहीं, ठीक बा। अरे, जगहिया तो तोहरे लगे ढेर बा। मड़ई खाना बनावे लागे। अरे, ई वाला बनाए लेबू पक्का, एकरे अगवा सरवा पतरो उतरो धइ लेबू, तबो चल जाई। धइ लिया, जैसे मान लिया कि खाना पीना वही बना, या ये मड़ई आटे, मड़ई देखत है। ये हम खाना बनावत है। हाँ, हम खाना वाना बनाए। अरे ठीक बा, वही कुछ चलाऊ बा। एका बन जे, ओकरे बाद ही कगवा इधरियन पतरवा रख लेबू ना, फिर चला करे। अच्छा, चला बैठा, पानी वानी पियत जा। अब पानी वानी का पियोबू, बड़ा देर होत बा। हम जाई जैसे पानी वानी दे दिया। लाई का उठाई, का धयाओ, तब हम जाई इनके सबका पानी वानी दे दिया। लेके जा। चला, गर्मी दिन बाटे, जाई, हाँ, वही लग फेंक के भरे हम आई थे, हाँ।